इतना जल्दी बढ़ी आवा। चलो। अरे, कहत है गाँव मा ये है वो। आज हमार धन्नो रानी तोहे 120 किलोमीटर रफ्तार से चले के बा। बड़ी दूरी के सफर हौ आज हमार। ए हो। का हो? आज देखी हमरे बड़ा टेंशन होई बा। का भे, बतइबू? छोटकू जने फोन किहे रहे। हैं? कहत रहन हम बम्बई से चल चुका है, बतावा का होए के चाहे। जिंदगी बम्बई के मजा लेहेन। दोनों परानी आवत है? दोनों जने आवत हैं। हमरे कुछ ना समझ, बतावा कुछ मैटर। चल यही का बताई कि उरान पड़ोसी सुनते ही होए आड़े। कहो हे। का हो? अम्मा ना देखात है, न्याय नदी गड़ा ही अखतई मचाए और सोचत है अम्मा को बहकाई ले ताकि अम्मा हमार तोहार सपोर्ट करें, उनकी ओर ताकई ने। अरे बुढ़ना खेते में गई हुई, चला तनी खेते में चली ते। चला देखा, ऐसन की है ना, अउतई मान बोरिया बिस्तरा लेके फिर फुर होए। चला पहले समय बताए। हाँ, खेते में बथुआ होई गे बा, इतना सरसई बाटे झरंगा मरंगा, केतना ही के हियल साफ होए, हियल साफ होए, एको जनी निस्कबो नाई करती। तोहई समझाए दिए बढ़िया से। हे माई! का बेटवा? सुनू कि ना कुछ? नाही सुने त ना। बिहान छोटका भैया आवत हैं। तब? तब का? आवत हैं अब हमने के ऊपर चुरे। और एक बात ध्यान दे, पहुँचिहीं जैसे, हाँ। हाँ, तो गोड़ ओड़ धरबई कहीं, तू जनते हऊ। हाँ, हाँ। ओकरे बाद हम सब जैसे तोहे कही, हाँ। वैसे करे के बा। अच्छा। हाँ। और अगर वैसे न करबो, छोड़ देब, हमहू चली जाबू बम्बईये, एक कोठरी में जब बंद करही न, केहू दुआरे मुहारे झकहू न पाइबू, इहो बताए देत है। जैसे बताए है, जैसे समझाए, वैसे ही रहे के बा। काहे से हमरे में खाबू न? तोहरे में खाब जरूर। हाँ। लेकिन हमार बेटवा हउए, बोलन देत जाबा। अरे 10 साल से तोहर बेटवा ना रहा, 10 साल से मेहरारू लेके लहरवा लूटत हैं, तब तो ना एको दिन माई पूछत। आज लॉकडाउन लागे वाला बा तो आवत हैं। जैसे कही वैसे रहू, ठीक हो ना? ठीक है। हाँ, चलो ठीक हो, माई समझ गए। अरे बापा रे, एक बेटवा पतोही हन, एक बेटवा पतोही आवत हन, ये सब तो हमें मारत हन, कहत हन रहबू हर तो हम रहै न देब तोहैं। बतावा, उ हमार नाय बेटवा है, का करी? जियरा मुरेर के रह जात, हमार पतोहिया बड़ी हावी, हमें रहै न दे। हम कैसे का करी, समझी में नाई आवत। हमार पेटवा में जैसे हमरे खौल जात हैं लड़किया हमार। ऐसन ऐसन इन्होंने हमें जन भीतर होप के मान नहीं क्या? इतना जल्दी बढ़ी आवा। अरे कहत है गाँव मा ये है वो, ये परदेस ना है वो। तो का करे? मुँह ढक ले तू ने। मुँह ढक ले, तो का मुँह ढका वाले लौकत ही का हम? अरे ढक ले तू, यह गाँव में हिलिया ये हो। तो गाँव का काम ठीका ले ले का तोहरे? अल भाई, चला, चला को होता है। चला। चला। दे चला, जब जलब तो देखब ना। चला, जल्दी चला। चलत तो है, का अब शायद है। अरे, बड़ा वजन में का तोहार? वजन ना तो नहीं लौकत का, इतना भर के लिए। एके मुड़वा पे ले ले तू न। का घेराई के लेके चलत हऊ? तू ना ले सकत मुड़वा पे, तो ही ले ले। नहीं, हम ना लेबै। इतना सामान में बात के लेके जाए, इहो ले, इहो ले। आधा तो तोहरा भरल है, अम्मा। अरे, कहत है मुड़वा तोप ले, देख कक्का बैठा है। अच्छा, कक्का बैठल, तोर कक्का ठीका ले ले का? अरे, मुड़वा तोप ले, ठीका ना ले। अच्छा, सब का कहिए बतावा? का कहिए? कहिए कि देखा उनकर पतोहिया हो। अच्छा, पतोहिया, हाँ, तो पतोहिया का और गाँव में सब मुँह तोप के रहला का, कनवा घूटिया ले काट? हाँ, ती शहर ना ये है। हाँ। समझू? चला, अच्छा, कपार तोप ले, मुँह न तोप। हाँ, जल्दी तोपा एके पहले। ते सलिया से तोप ले। अरे, ऐसे तोप ले तुन। आ, देखा बड़ा कक्का तोर लाज भयल हो, बड़ा लाज शर्म वाला हो गयल है यार। अरे कक्का, पा लागी। आंटी जी प्रणाम। देखा, गाँव आ ये बा, अपन ही देखा, ई घर हो, कक्का घर हो। तो का करी? हाँ? का करी कक्का? तो मुँहना ढाक ले तुम तू। काहे मुँहवा ढाक ले हो? मुँहवा ढाक ले, मुँहवा ढाक ले, दिन में मुँहवा ढाक ले, मुँहवा ढाक ले करला। और इहो कहत है, उहाँ चलू भैया और बाबू और माई के अच्छे सेवा करू और रहू तू उहाँ। अच्छा। हाँ। भैया का, माई का, भौजी का गोड़वा धो के पी ले। हाँ, अरे कुत्ता तोहार तू है चला, तू हूँ रहबू ऐसे करबू और इहूँ करबू तू। ज्यादा तू चमचागिरी माई के, भौजी के, हम सबका करिहा मत। अगर करबा नली के गाड़ू तो तोके वही बताई दूंगी। क्यों रे? वो लोग का आरती उतारी? का करी बोला? तो उहूँ, अच्छा ये बताओ, जब हमार ते उहाँ इज्जत नाई करत रहे, कम से कम यही करते ले। चला, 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 तोके बताई, तोके चला, चला, ये आला बड़का हुआ बन गल है। चली सबका गोड़ धो के पी, चला। चला देखे यार, गाँव में आई के। हाँ, गाँव में चला चली। हाँ। अरे दादी, देखा। अरे पा लागी दादी। दिन पे लौटा भैया का। दादी प्रणाम। अरे कितना दिन पे लौटू बिटिया यार। आओ, ठीक हो दादी? ठीक। ठीक तो है, तू ठीक रहो। हाँ, हम ठीक रहली दादी। भैया भले रहा। हाँ, दादी ठीक रहे। बहुत अच्छे, कमाई धमाई अच्छा चलत रहा। हाँ, ठीक चलत रहला दादी। अच्छा। और घरे के हमरे का हाल समाचार हो? हमरे सास के, हमरे जेठानी के? अरे का बहुत गड़बड़ है बिटिया, जा। नहीं, ठीक ना है। मतलब अबहीं सुधरनी नहीं? नहीं, सुधरे ना बहिनी। वो सुधरबो ना करिए। कितना दिन पलाऊ तू हो बिटिया? 10 साल, हाँ, 10 साल हो गला दादी। का सुधरी है बिटिया? वो का सुधरिया, अब हमहू आई ले ले दैया ना। हाँ। वो अपन फैसला कर, हाँ, वो आरा नियारा करके फैसला करके अपन बात करके जाइए। हाँ, हाँ, वो दादी छुट्टी ना मिलत रहा जानू, एक नाते ना आए पावत रहे। हम कहे चली घर घूम ही आई। घूम ले, घूम ले, घूम ले। हाँ। लेकिन ये तुम्हारा वारा नियारा कर तब जा। ए दैया, वारा नियारा करके अपन बंटवारा करके जाए दादी। हाँ। समझ लो, हम कुल खरीद खरीद के खाती रहे, कबो गाँव से कि अब पतैया परदेस में कुछ भेज दे, नहीं कबो दाना न पानी, कुछ नहीं। बिटिया, चाहत रहा। कुछ नहीं। कौनो तो है नदी के गाड़ू जो नहीं तो है नाती पोता, ये मालूम हो? कहिए, अरे, हमरे माई के सेवा कर, हमरे भौजी के सेवा, हर महीने। सेवा करे भैया, कुल तो ले लेत है। अरे, सेवा अब न करिहे, तब कब करिहे दादी? तब कुछ देवावा उन्हें जाए के, देवावा करे, बंटवारा करवावा। ई बहुत आगे है ना, चलत ही दादी। हाँ, चलत है। जा, जा, जा भैया, जा। चला, अब तू गावा ही है। अच्छा, ये बतावा। का बोला? जवन तू वहाँ गावत रहो, का वो दे देतिन का? अच्छा, ये बताओ, अगर हम बताएं ना, तो कैसे गाँव समाज जनी है कि इन्होंने मतलब कैसे है? अच्छा, तब तू ढिंढोरा पिटबू ही है? क्यों रे? लाज शरम हो गल, बड़ा लाज शरम वाला हो गल। चलो, तू मर के बताई। इनके चिन्हत हो? नहीं, ना चिन्हत। अरे, मुन्ना के माई अहिन। अच्छा, अच्छा, जो हाँ। मोबाइल लेना का? और माई का हाल बा? और माई? ठीक ठाक हो? तबीयत उबीयत ठीक बा? हाँ। चलो। चलो। तो लाल कुछ खाए पिए ना आई है। चला, तार भौजी बनौले होइहैं ना, तार माई बनौले होइहैं ना। और देखा तो घरे आ गए है और देखा कितना बढ़िया घर बनवाए दे हैं भैया। हर महीने में कमा के देते 30-40 हजार, वो कहाँ जाता? तो तुहू तो लेत हऊ ना, तुहू तो देत है, ये घरों ना भेजब कैसे चले बतावा? रह गई है। बड़ा हमके देखे, रह देते हैं, चला। हाँ, चला, ऐसे चला। चला, ठीक है, चला, चला। चला, देख ले, चला, देखा तो तुहू आए हो निपटारा करे। चला, तुहू तो बोलबा तो बताई भाई। एक भाई हमार 10 साल बाद कमाए के आवत बम्बई से, सरवा, अब वहाँ आए के बाद नाटक नोटक न करे यार, फोन में खुदे उल्टा पुल्टा बोलत रहा। अरे वकील, वकील साहब। हाँ, कंपेनू, कैसे है? अरे एकदम बढ़िया है, ये दिमगवा थोड़ा टेंशन में रहा, जना आई है, बहुत अच्छा लगा। और बताओ हाल चाल? सब ठीक है, हाँ, अपन बतावा, बड़ा टेंशन में देखा तो करता। अरे कौनो टेंशन ना, जानते हैं पारिवारिक मैटर आजकल दुनिया टेंशन बनाए बा। हाँ, हाँ। का टेंशन हो? हाँ, ये हमरे आवत बा छोटका भाईवा बम्बई से। सरवा 10 साल तक भुलान रहा माई ऊ बाप। सार सरवा, हम तो जानी ना आई। हम बहुत ये आशा छोड़ दे रहे जौन कुल बा हमरे हो जाए, लेकिन सरवा आवत बा। कौनो राय होई देबे ना? राय का देवल जाए? अब वो आवत बा तो तोहर भाई तो लेबे करी। हाँ, सरवा। ए हो। का उनकर अम्मी? छोटकू जाने फोन कर दिया, नदिक्यान बाटे। आय हाय। आवत है? आवत है ना, पूरा घर हम बुक करवाए दे है, पूरा घर, एक घर खाली नहीं आए। ये मनई ने ओसारे में रहा है, नहीं तो बुढ़ारी मड़ई में कह दिए। घर में रहाई ना दे, खून पसीने पेरे है, वो नहीं घर में रहा भी ना। वकील साहब, तब आवे तो का हो चाहिए? का होए के चाहे, जौन कहा तुम करवा दी। आवत हो, आवत। चल, आवत हो, चल, बतिया चल, लिया। चल, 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 अंदर चल। ऐसा ना बच्ची ना, बतियले उतियले बात तो तू देखा का चाहत हो। तो छोड़ दी तो ठीक, ठीक नहीं तो हम ओकर कागज पत्र तोहार करवा दे। चला, ठीक। खर्चा लगे। खर्चा लगे था। समझत है कुल बात, इतना जब मिली तो खर्चा 2-4 रुपये भी दाम कहाँ भागब। चल। चल, ठीक। 4 ना 10 रुपया लगी कम से कम। चला, 10-20 ना 50 दे, चल। ठीक। और हाँ, भोज पानी बनाए जाओ ना, फटाफट सुनो। ओका जितना हम बताए हैं उतना करू, उसी ज्यादा मत करू। का बतैले है? अरे जवन तोहका समझाए हैं, वह चल के सब गोड़ धइलू। चला ठीक है, मम्मी गोड़ धइले। अरे सबके धइलू, बड़वार है ना? सब कर्जा धइले। अरे थोड़ा इन्हें जल्दी हाथ है बढ़िया बढ़िया, पैसा बा। चल भोज पानी बनाए, भोज पानी बनाए। जा हम बनवा। भैया पालागी। खुश रह। पालागी। खुश रह। भैया प्रणाम। अरे चल अंगूर और बढ़िए। हाँ भैया। अरे कहा थई, गोड़वत धइ लेतू, तोसी बड़वार हईन। कमाई खातिर। चल, चल, बैठ, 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 बैठ। बैठ। अरे नाहीं भैया, ठीक बा। बैठ। गोड़वा धइले। आ गए दे गोड़वा। अरे, उन्हें पैसे गर्मी में गोड़वा धरी है। मम्मी, बेटवा पतोहिया खड़ा है, तू बैठी है, वो बोलू अरे भाई, पाला की। खुश रहा बेटवा, खुश रहा। अरे हमार भैया बहनी आई गए। और 10 साल कहाँ रहा बेटवा? और ठीक है मम्मी? हाँ बहनी, ठीक है, ठीक है। तबीयत तो ठीक है? हाँ, हाँ, ये ठीक है। अरे माई, छुट्टी ना मिलत रही। अच्छा। और मम्मी, कैसन बड़ा झुराई हो? तोहरे सब टेंशनवा हम आधी होइ गए। ये लखत रहे हमार भैया बहनी आवत ना। अरे, बड़वार है, गोड़वा धइ ले तू। शांत तो पड़ल है। ए, ए, आओ, बैठो, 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 बैठो। चलो, बैठो। ए बूढ़ा, भैंसी छोड़ा देखत हौ? बैठा, बैठा, कब से आज खड़ी रही ना, आज के कहत हौ, बैठ। ए। आज तो भैंस छोड़ा जावान है। बैठा हो, बैठा। बैठा हो। अरे भाई, उतन बैठा यार, ये मंटू यार, भुलाई गया जैसे पानी यार। डालना नहीं भैया, और हमरे घर बिटिया बैठे नहीं है, तैयार के तो पानी आवे। बैठा, बैठा, बैठा यार, हम तो रोज बैठते हैं। जा लेके आवा पानी। ठंडा लगा हुआ देखा था। का खड़ी हऊ? बेटवा पतोही आई हन, लिया पानी दाना दे तू, सुता की बीनू बाद में। पानी दे, दूसरे खेत में भैंस जाए वाली कहे बांध दे, बांधू ना आए, पानी दे। जाते हम अपन भैंस माँ बांधे। इतना ऐठन पहले देख ला, वही मिंटू भैया। हाँ भैया। थोड़ा हम चलत रहे, एक जने आए रहे। अच्छा, जात है? हाँ, हाँ। चला ठीक बा। अरे माई। का भैया? कहा थे बहुत तेज भूख लगा, खाना वाना बनाबा? हाँ बेटवा, बनाब, हम लियावत हई ना। अच्छा, वो भाई छोड़ाए बाटे बांधे गए। अच्छा, हम लियावत हई। कैसन इतना दीदी गरमात है मम्मी? काहे को फेंक के जात है? गरमात है ना, अब कुछ पता चले का गरमात है, का ना गरमात है, का नहीं। गरमात है। गरमाए दे। ठीक, मैं पनिया लेके आओ। कोई मन तो हो गया, ये तार हो जाए। यही भौजी के गोड़वा धो के पी ले, तोरो लिया गोड़वा धो के पी ले। अरे भौजी है, गुस्सा ना, भैया से गुस्सा नहीं है। भैया से गुस्सा नहीं, ज्यादा चमचागिरी हमसे मत करल करा। भौजी का गुलामी कमा कमा देहला, हवेली तनवा के बैठल है, लाज शरम तो बा नहीं। अरे ना बनत कैसे चलत, कैसे रहित बतावा? चलत तो बजा के बैठल है, एक लोटा पानी भी ना तरसत है। पी ले, मुँह जन गिरगिटने तरह इधर उधर बदला था, समझ में तो फिर आई बनल है तो। नहीं आवत बना, देखा भाई हमार पानी लेके आइस ना। पी ले, बनल भाई लेके आइस ना। और माई, केहर गए रहे? खेते ओरी गए रहे का? हाँ भैया, खेते ओर गए रहे। हम कहे कि अब बेटवा पतोही आवत हैं, हाँ, हाँ। भाग आए। हम कहे इतना दिन पे आवत हैं, तनकी देखी हमार भैया बहन कैसन हैं। अच्छा, तबीयत ठीक बा तोहार ना? हाँ, हाँ, हमार ठीक बाटे। अब आई है, रहा कुछ दिन तुमहू सब है। नहीं माई, अब रहबै। हाँ। वो एक महीना छुट्टी मिला, हम कहे चली ठंडी उंडी में चली, अपन जौन बा, अच्छा। छुट्टी मिला बटवे की है। हाँ, हाँ। हाँ। तो ई माई कहत रहे, "हे बैगिया, हम घर में रख दे का?" अबे हम रखवावत हई ना, आवे मालकिन के। अच्छा। ये रखवा के बाद मम्मी, ओकरे बाद में एक आध दू ठो रूम खाली करवावा, हमहू रहब। कहाँ गऊ हो हे पीहू के मम्मी? अब रहब, बहुत वहाँ महंगाई है, अब यहीं रहब अब। हाँ, हाँ। वहाँ बहुत महंगाई है मम्मी, अब हमहू यहीं रहब, सोचत हई। अरे, अब तू रानी रे, देखा इनका सब बैगो बैगो ले चल, तू धरा धरवावा। भौजी, ये बैगवा लोझा बा का बैगी मिलके? हम इनकर बैगी धरवाई। कौने घर में धरवाईबू? एक ही में तू परी भर दू, एक ही में भूसा भरे हऊ, दाना भूसा बा। अब एक ही में लड़कियां सड़कियां पढ़त लिखत हैं, एक ही में खानवा ही बनत बा। कौने में रखवाऊबू? कौनो जगह बा? रजाई गद्दा एक ही में गाजा बाटे। कहाँ रखाईबू? ई कहीं बाहरे रहे। बताओ ताई कावत गाने कदा 10 साल से फोन करी, फोनवा न उठावे। तो माई हऊ। सोचत होई माई ले ही चली, काम बनाई और तुम्हें पूछतीन का, ई कहीं बाहर रहे, हमारा ही बताई दे। अबे नहीं छाई बाटे। अरे इतना ही कुल घरवा दुआरवा कुल बनल है, कहाँ रखब हम? हाँ, जात है खेतन देखत है, कुल लकड़िए तोरे जात है, उन्होंने जाई मना करी रची ते। अरे यहाँ आवा, यहाँ आवा, लकड़िए जिन जा। बेटवा पतोही आए, तोहरे देवर देवरान हैं, कुछ रहम करा, उन्हों के लिए चला धरा, उन्हों के सोए हुए बैठे के जगह देबू कि ऐसे करबू? तू माई और तोहार बेटवा पतोही आपन लेके रहा, और हमारे घर में हिलू जिन, ईटा ढोवा ढोत मुड़ कपार रह गए। एको दिन आए न तो सेल्फी स्टेटस लागत रहा, होटल होटल खाना बढ़िया बढ़िया खवात रहा। हम जानते हैं हमार आत्मा दोपहरिए दोपहरिए तक रोटी ना मिलत रही। ए घर में थोक में नहस ना बनावा, हम घर में रहे ना देबे, बात बताई सब। कपार उचार लेत बा। अरे माई, अब यही होए। दा बेटवा, ले तो सब बैगवा ले चली हम धरी। ई मिठाई बा माई। अच्छा, अच्छा, हाँ। आवा। तई बेटवा तू लेता आवा, पतोहिए थक गई बा, नहीं बा ना। लेके आवा। हाँ, मस्त सामान है ना, इसे ना उठा। हाँ, चला, चला घर में। ए मम्मी। का बहू? का करत हो? अरे, ये ऊपर के टारत रहे, का झुराई जाए। ए मम्मी, हमनो के कुछ दे तू राशन पताई, हमनो चलित बनाई, तू तो खा बना के पता नहीं का फुर हो गई। हाँ। खाना वाना ना हो। तोहन सब ना पूछी। हमने का पूछबा ना करी, चाह बनौनी, चाह पीनी है, इतनी बेला हो गल, दवाई खाई के, कैसे दवाई खाई? ऐसन बात है, हम तो कहे देहे खाना वाना तोहन सब। नहीं, ओनहु पता नहीं कहाँ गलन घूमो, ओनहु के चाह ना पूछले से। तो चला हमहू के दा कुछ, हमहू चला बनाई उनाई, अबे तो कुल तो ताला मार के गई है, कहाँ से बनाई? किचनवा में ताला मरले है। बतावा, अच्छा चुप रहा, बोलावत है मालकिन के। बुलावा। हे दुलहिन, कहाँ गऊ हो? आवत है। आवत हईन, आवत हईन, हम पूछी था ना हमार इनकर। एक्को दाएं फुर्सत है ना, का बलावत हऊ, जात रहे तनके गई तरह झूर करे, का है? तोहरे फुर्सत नाई बे, वो सब काले के आई हन, दाना पानी नाई पूछू, तो का चाहत हऊ, का करवैया हऊ? दाना पानी लड़कियन के पूछे हो तू, कम से कम बनैलू, खाइलू, उन्हें चाय पियाई दू, उन्हें सब कम से कम चाहिए पानी पूछे हो तू? मर मर सटके, ओसाए, दराए, धरे, चाउर गेहूं कहाँ जातिन बने खाए बाटू तो मलकिन न देखत है, मार सझवे से आगे पीछे, आगे पीछे लाग बाटू। कुल तो ताला बंद कइले हो, तो कहाँ बनाई? तू तो हवा किचनवा में, सिलेंडरवा में ताला बंद कइले हो, चूल्हवा में कुल, किचनवा बंद कर दिलू, कहाँ से बनाई खनवा बतावा? 10 साल बहुत उड़ू जमो। हाँ। खटत खटत उनकर नती के आड़ू चानी पर पूरा बाल झर गया। अच्छा। अब आई हो हिस्सा बटावे, जवन लेके आई हो वही खा, हम दे कुछ ना। तो का हम बम्बई से खाना बना के लेके आइली का टैचिया में भर के कि हम खाई? आ, रुपयो तो ले आई होबू ने, रुपया देखा, तमाशा देखा। आ, जो पैसवा देत रहे, ऊ कहाँ जात रहल? हरामी के रहल का पैसवा ऊ? 10 रुपये खर्च रहा था, 2 रुपये भेज देत हूँ। जा तू बड़ा पैसा भेज देते। अच्छा। 10-10 हजार के तनकर दवाई कराए आई थे। आई हैं बड़के बेटवा वाली भाई हैं। इतना दिन से कबो 10 साल छोटके बेटा को तो ना बुलाओ, कबो फोनो के हाल चाल ना पूछे। एक टिकिया अगर जब कहा कि दवाई देवाई होए 10 साल में, हीरोइन होई चली आई हैं, खट खट हम धरे हमार जब हमार भतरा कमा के देत तब न तू देत हो, दवाई देवावत हो कि अपने जेबा से लगावत हो? करे ये का होता? तू आइन है, ये भी आई है। देखा का उधाई लेन, पूछा। का होता? मेहरारू के अपने कपारे चढ़ाए है ना, अपन मेहरारू अपने आइटम कइले, बताए अरे तो का चला गौवा भरे जुटुरबू का? आई के बड़ा भलमनाई ब्या, तनी बलाए त। अरे गौवा में का बदनामी करवावत है रे भौजी, आ देखत है सब जुटत है, सब जुटाई दे। के अपन पहले देख ले के है, अपन देख ले। ला शरम कुल धो के पी गई। अरे तै तो शांत रहते, तोर आवाज बहुत सुनाता है। ला शरम, चुप रह। ये झगड़े के मारी ने, ये झगड़े के मारी तोहे 10 साल लाइक उड़ा रहन। देवा, बम्बई सब समुद्र घुमाए हैं। बम्बई घुमाइला ना तो तू अकेले फैललू है, अरे शांत रहते है। चुप रह। तो नहीं सकतू तू। क्या देखा? रच्ची सब शर्म नहीं लगत है। वो हम नहीं करती। वो हम करी। हाँ, ए नहीं कि कम कमा कमा के हले है ना। ए? तो क्या आवत हो? का फने रे सवेरे सवेरे? ड्रामा फले। तो है नहीं ना, सब कपारे चढ़ाए बाटे। अरे पहले बतिया बताओ का है? बतिया बताओ का है? हाँ। इन्हें दे दे खाए। इन्हें दे कुल बाट जोन में हाथ कई की बनाए बाटे। का दे दे वो खुद सब लेके आए हम कमाए के रुपये, रुपये गड्डी भर भर, हमने का दे दे? तब का मांगत है, का मांगत है? जात रहे। हाँ, तोहसे मांगत है। झूठा बहाना बनावत जात रहे झूर करे है बूढ़ा। करे माई, इहे कुल होए, हाँ? अच्छा, तू दुनो परानी खइला है, ई पूछला कि भैया हमार भैया आला, भैया आला, तनी का खइले ना? अरे, तू शांत रहते, तोसी बड़ा हंत बतियात है ना, माई बाना अबे। बड़ा के बतियावा, फरियाल ले, हाँ, तो छोड़ब ना। अरे, का फालतू झगड़ा करावत है भाई? जवन लिया हुआ अपन खाब पकावा, जवन लिया हुआ छनन मनन करा, का एकर जान खींचे के है? उहे दुई रोटी तोहे गेहूं के देखे देखी ने, उहे तस बौराई गए। चार ठे जोन्हरी पोक धरे है, कहाँ जाते खाए न उन्हें मरचा। खा ना, जवन बा, आटत बाटत मन्नो देत है, जा ताला खाता ना। बंद कइले है, जाके देखा, रसोइया में ताला बंद करके आई गई। कहाँ से हम ताला खाई का मारे, हैं? एका मार के गए रहिन अपने कोठरिया में। कोठरिया में काहे मार के गए रहिन? मारब ना? इनके बाप कमाई मारे है क्या? ई तोहार कमाई ना खाते, अपने हक हिस्सा के कमाई खाते है। जे इतना दिन लेके पसरा था, उ तो उ कहाँ गयल? हमार हिस्सा कहाँ गयल? हमरा खेतवा में से जोत भैया, देख ले, एक बात वो ना हमार हिस्सा बा, बम्बई हमार हिस्सा ना बाटे। कवन तार ससुर बनौले ना, ना, उ हमार भतार कमौले तब बनौले। तोहार भतार कमौले, हाँ। हमारा भतार नहीं है ना खेती अरे, बाड़ी के शांत रहा बाप। तो हिस्सा हमार है, यहाँ हम हिस्सा लेके दइया जाए भी, तू सोच ले, नहीं छोड़ो ना बंटवारा का बड़का भैया? हाँ। ये कुल होए, वो बतावा। पसीने लगाए जोगाए है, आज हिस्सा वाली भाई बा। शांत रहती ना। ये हवेलिया जो देख, देख, छोटकवा देख। सोच ले। देख, समझ जो सीधे, सीधे। हम बताई अब हमने देख, जवन कुछ नारे रहे माटी, जवने कुछ सोड़ा माटी ना रहे, कुछ भा ना। एक आध बोरिया जवन भरा, हमने भरे के बा भाई। आपन इतना रुपया गड्डी गड्डी कमाए के लेके आया है, एको रुपया देत ना ले लेत। अच्छा, ये बतावा, हाँ, आपन गेहुआ खात पियत। चौरवा के बेचत? गेहुआ चौरवा केतना होत बा? अरे। हऊ जौन दुनो कोठरिया में भरल, ऊ का करा? हमार हिस्सा कहाँ गल? बस ई हमसे बताओ, हमार हिस्सा गयल कहाँ? जवन कोठरिया में भरल बा, हाँ। बिहान नाइट चलाई न कहाँ से होई? नाइट चलाई। हाँ। जौन ई पैसवा दे दे, 30-30 हजार रुपया महीना, ऊ कहाँ जात हो? 30-30 हजार, जवन 50,000 तोरे बूढ़ा में लागत बा। का लागत है बूढ़ा के? बूढ़ा के तो खा गइला लोग। हाँ। चुरा में नौला बूढ़ा के। बूढ़ा चुरा के पूछा। हाँ। मेरा मियाँ जवन हरदम हार्ट अटैक के पकड़े बा। भाई, सीधा सीधा कह देते, कुछ मिले उले ना। पानी दे, एक बार फुर रह गया दुल्हा के लेके। हाँ। चुराई ना, चुराई ना, बड़ी महान बाटू। ए दैया, उनके हम खुद लेके जाए, लेकिन आपन हिस्सा, दू हिस्सा हम लेब, एक हिस्सा तोके दे, बूढ़ो के हिस्सा बाटे, हम लेब, तोहन न दे। अब तू बूढ़ा का के लेके जाबू? लेके जाई। तू वही कुल झर गया है फैशन। समझ गए कि नहीं? तो समझ फैशनवा हमारी से देख के तू जा देबी रे, तही फैली। अब तो हम देख। अरे हे, हे, अरे हे, अरे हे, अरे, अरे। अरे, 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 अरे। अरे, जाए, अरे, यार, तो यहाँ है, हाथी लेके आ रहे क्या वहाँ से? ए, भौजी। अब हम तोहार हिस्सा देवावत हई। तोहरा नाम बा हमरे करेजवा में। मार कइल हुआ त घायल तो होइ गई। घायल होकर उ खुद बाजल हो, वही खातिर अपने से खुद मार खइले। ई तो लागत बा गाड़ी तुम्हारा ये मार लइले है जा। कहू गाड़ी मिली। अरे शांत रहो भैया, तोहरे नाते कुल होता। का होत बा हमरे नाते बतइबे? तो अगर तू शांत करे होता त ई नौबत न होतई। त हम कहे मार के लुकाओ कैसे? अरे, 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 छड़ौतन अरे, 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 ए, अरे, ए, आ देखा, माइयो के मारत है, इतनी तेज भाई। अरे, बाबा, तो है। शांत रहा, अब हम जियत है। देखा, मिर्गी हम दुनू जने के बंटवारा कई दे, हम एक तरी मार झगड़ा न कराई। जान नहीं। तू आपन लाए, वो आपन ले। तू सब मार के मर जा, जब का करब, ले खैसा पूरा तोहर सब खेत किया। थक गए। देहन जान नाई बा और हमें ये मार के गिरा जान देती। ना बा, धौड़त बा, मारब, मारब। सन, सन। अब मैं हम कुछ ना जाने, तब हम पंचायत बटोरे, बस। हम कुछ ना जानी। हाँ, बटोर ले पंचायत। चला, देख ले तोहार पंचायत। पंचायत हम बटोर ले, सबेरे कुल फैसला चला, दोनों जने देख ले, चला। कुल फैसला हम कई के रहबै। जा, जा। अरे बेटवा। इन्हें इनका टांग हम छटकवाई छोड़ब, चला तू। तोहार गोड़ हम तोड़ब।